इकट्ठा न होइ पइहैं, नाहीं तो मायावती या मुलायम जो इकट्ठा भए रहे तो चोली सोली फराए के ऊ जुदा कइ देहीं, जब यक्के नहीं न होइ पावल। नहीं तो ऊ नारा लगवाए रही, तिलक तराजू और तलवार। जो तू बाभन बभनी जाया तो वहाँ राह से क्यों नहीं आया? जो तू तुरुक तुरकुनी पाया तो अंदर खतना क्यों नहीं कराया? क्या गया? अरे इनका वहीं चला जाए चाहिए। कहाँ, पाकिस्तान? हाँ, वहीं में इकट्ठा हो जाए जो तीन जगह में। रायदार ही, हिस्सेदार ही, जब वैसे चला जाब आसान नहीं ना। पहिले के जुग मा जो बुजुर्ग रहे हैं, तो चौपाल लागत रही। रईसो कहाँ जौन अटे, उन्हीं के गिनती होत रही। अब जौन आए बदमाश जितना रहबे, उतने गिनती होई तोहार। हाँ, रईस के अब कतो गिनती आहे नहीं। समझा? तो तब गगरी रही, गरीबी रही या ज्यादा, तो मिलजुल के नगरी बसा लियत रहे, काहे से हमरे कहे में सरबो जात है। भाई, पहिले जो रही गगरी, तो मिलजुल के बसत रही नगरी। और फिर आइगा गगरा, तो गाँव गाँव में होए लाग झगड़ा। फिर होइ गए बाल्टी, तो गाँव में फिर पाल्टी होए लाग। और अब तो बम नल आइगा ना, तो अब बम गिराता है सोझे। बनावत है के? हाँ? गोली कुछ नहीं कह सकत है भैया, हमार तुहार गोली कुछ का नहीं कह सकत, न गोली के डरा। मुला बरुदिया जब पियलात है, तब उ जात है धाँय से। तो वैसे नहीं जौन अटे, अभी यही जौन अटे, मोदी एक खान के सरकार थोड़े चलाए पौते। इनके पिछुआ पेले वाले यहाँ वही से आते, एक खान के कहीं नहीं तो एक खान के कह पौते थोड़े। हाँ। अच्छा, ई बताए, सरकरिया से खुश है कि ना? अरे, जब तो भला भाई खुश हुए ही यार, बतावा, जान बूझ के जौन अटे, देखा कि आंधर बनाए के धूर झोंके आए। बतावा, तू ही जान लिया कि एक साधु होकर के भगवा पहिर करके मुख्यमंत्री की कुर्सी पे बैठे शोभा दे? अरे, जो तुम्हें जनता की सेवा करे का है तो जाके मंदिर में बैठते हो, घंटी बजौते हो और जनता की सेवा करते हो, वाह वाह होते हो। अरे, जेकरे केहू ना है ना है, हाँ, हाँ। जे सन्यासी है, हाँ, हाँ। ओसे बढ़िया से जनता के सेवा के कइ सकत है? सन्यासी का करे, हमन के कचरा में फंसबे और तमाम गारी सुनबे। अब आधा आदमी गारी देता है, आधा आदमी जौन अटे कहता है, "हाँ बाबा ठीक है, बुलडोजर बाबा है।" हैं? केहू कहा तेल डारता है, जेलू में नहीं ना सुरक्षा मिले। अरे तो गरियौबा तो बुलडोजरवा तो गरजे है ये। तो अब घर घर नेता होइगा है, हाँ। अब उतना चलत नहीं ना। हाँ। अब हम तो वही कौम के हबे ही, रद्दी हबे ही भैया, जानते हैं? हाँ। हाँ, गुजर घोसी गद्दी, सब जात से रद्दी। ऐसा का है? सब इनका लूटत खात है अब तलु। कहा था एक समय रहा हमारा जलवा रहा, कहा था कौन जलवा यार, वो हम तू बतौबे जलवा यहाँ। हाँ। तब तो कमजोरी रही बहुत ज्यादा। हाँ। हाँ, हर जोतत जोतत गांड़ फटी आहे हमरे सबके। हाँ। अब केतारे कौन नहीं न गोड़ के राजी, अब तो ट्रैक्टर चला दे है, हाँ। हाँ। हाँ, 13 दिन पुड़वाई पढ़ब छोड़िन, 13 दिन पुड़वाई की अंकुरी चपक गई रही। अच्छा, ये बताओ, कैसे का सनातन के बारे में का बतावत रहे आप? तो मन और शतरूपा से दूसरे के वंशावली बतावे, और उन्हीं को बाबा आदम कहते हैं, माँ हव्वा कहते हैं, और तुम उनको अब मन और शतरूपा कहते हो। तो नहीं, नहीं। तो अब उसमें शाश्वत धर्म आवत है कि जो सच्चाई की तरफ वेद बता रही हो, उसी पे हमको तो आपको अमल करना है। तो अमल फर्क ये है, पड़ जाते कि जैसे तुम्हें बतावत है कि भैया डंडा उठाया, तो कहा था हमसे गंगा उठावा था, हम गंगा न उठाउब। बस ये फर्क पड़ गया। हाँ। अच्छा, ये बतावा, जो कहा था कि धर्मो वही आ, यक्के आ। हाँ, हाँ। तो काहे इतना जौन है? नहीं तो अब हमन जौन अटे, धर्म तो यक्के हइये आटे, ओका तो सबे जानता है, रात दिन सूरज चांद ई सब काहे नहीं अलग भा? हाँ। अलग अलग हुआ है। एक तुरुक को मिल जाते, एक ओका मिल जाते हिंदू का। हाँ। जो तू बाभन बभनी जाया तो वहाँ राह से क्यों नहीं आया? हाँ। जो तू तुरुक तुरकुनी पाया तो अंदर खतना क्यों नहीं कराया? हाँ। हाँ, काहे नहीं कराया भाई? अच्छा। तो सब एक्के आटे। एक्के आटे मुला रह गई कि ये नतुए सारे लड़ाए हैं। कौनो जुगाड़ बतावा कि इन्हें उच्छिन हो जाते। का इलाज है समाज का एकत्रित करे का, इकट्ठा करे, संगठित करे का, जो लड़ाए हैं? अरे, अब ये बहुत नफरत कइ देहे हैं भाई। हाँ। ये इकट्ठा न होइ पइहैं, नहीं तो मायावती या मुलायम जो इकट्ठा भए रहे तो चोली सोली फराए के ऊ जुदा कइ देहे कि अब यक्के नहीं न होइ पावल। नहीं तो ऊ तो नारा लगवाए रही तिलक तराजू और तलवार। हाँ। तो अब कस के आपकी तो चुप लगा के बैठी नहीं आए, बोलती नहीं ना। हाँ। हाँ। पहिलवा मोहब्बत रही तो काहे आपस में लड़ गए हैं कि हम पाकिस्तान लेबे? अरे, पाकिस्तान के बात नहीं ना है, ऊ तो जवन आटे ये नीति आटे अपन लगा देहे, तीन जगह बांट देहे भाई हमरे सबका। हाँ। और हरी पाकिस्तान में पड़ गई, हरी बंगला में, हरी हिंदुस्तान में। हाँ। अरे, तीन जगह कमजोर खुदे होइ गए, तीन भाई तू रहा, चार भाई रहा, तो चार जगह कइ दी तो कमजोर नहीं होइ गया? हाँ। हाँ, तो ये तो गांधी जी के नीति रही कि का कहते हैं, और जिन्नो साले का लड़े के नहीं रहा। हाँ। एक दिन बने दिए रहा जवाहर कहा, फिर ओकरे बाद इलेक्शन लड़ते, अपन जौन मन कहते उन करते। तो हरी आधा पर गा है, आधा का पर वहीं कुछ यारी पर गा है। हाँ। कहो, एक परिवार में है, फूट कइ दिया, महतारी बाप मार, भाई भौजाई न मिले पाई। तो अरे चला जाए का है, का कहा जाला, का कहा? अरे इनका वही में चला जाए चाहिए। कहाँ, पाकिस्तान? हाँ, वही में इकट्ठा हो जाए जो तीन जगह में है। अच्छा। कौनो किराएदार ही, हिस्सेदार ही, जब वैसे चला जाब आसान नहीं ना। भाई, तीन जगह में बांटिन देहे, गांधी जी के नीत रही, अपन अंगुरी देखाए के कार चलत है, वो वैसे कइ ले है, मजा करत है। अरे, हमसे चला जा। हिसवा कहाँ के जाए हमार भैया, मुआवजवा दिया तो हियाँ ले मिठनेपुर ले आए पाकिस्तान। ए भैया, खेतवा बरिया हमका दइए। हाँ। चला जा भाई। का कहता था? अरे खेत वेत हमका सब सौंप दिए, जाए पाकिस्तान के, इनका छूट देते ही। हाँ। कहो, पंडित। अरे नाही यार, का कहता था? अरे जो उचारे को उचार लिया, इकट्ठा हो जाए, इनका जाए। है यार, ये तो मार खा ले, इनका का बतावत है राजू नहीं कि ये कौन लड़ाई लड़े हैं कतौ? हाँ, जहाँ लड़े के रहा, हमरे सब लड़े ही है। ये कहाँ लड़े हैं? पहिले जौन आटे, मोहब्बत उनके अंदर रहत रही तो चौपाल लागत रही, दुकान नहीं रहत रही। हमरे खिया जौन आटे, अगर अनाज बात आ जाए तो गुड़ नहीं मिलत रहा, बेला मा शीतल बनिया दुकान रखे रहे बस, और गुड़ नहीं मिलत रहा हियाँ। पानी पियावे का है नात बात का। और आज जौन है घर घर दुकान होइ गया है भैया, तो अब केहू के ठाई बैठबे चार रोज तो तुम्हें अकलंक लगा देंगे कि यही मतलब है, का मतलब से बैठत है। अब तब ई बातें नहीं पाई जात रही। हाँ, ये कारण है। इतना बदलाव आवा कैसे? ई इतना बदलाव आवा, ई जौन अटे, ई जब से खाद पात दवाई सब कुछ पियला का तेज आइ गवा हमन सब। हाँ, सब दवाई तो खावा जाता है। देखा था, इतनी बीमारी कहाँ रही है? हमरे सब जौन अटे किसान जांता चलावत रही, डिलीवरी घर ही पैदा हो जात रही और रास्ता में पैदा भया है तमाम। अब जौन है अस्पताल में बिना ऑपरेशन भए पैदा नहीं हुआ। ये काहे का आटे? तो ये यार बेटा, हुआँ बताइए कि अरे इनसे कार्य न कराऊ, इनका जौन आज नेहुरे बैठे न दिया, तो वही आटे ऑपरेशन करके आप कमाते अपने मतलब से सब चलाता है भैया। जी, जय जने यहाँ सब अपन अपन सुर लगाए। अच्छा, ये बतावें, हाँ। जैसे कहें कि वो पाकिस्तान चला जा, ठीक है? हाँ। तो ई सब जोन अलगाव है, एका इकट्ठा करे के का कैसे हुए कि मतलब ई सारी चीज जोन दूरियां हैं, ई खत्म हुए, फिर से ये एकता हुए? एकता हुए कहाँ तो बहुत मुश्किल है भाई। हाँ। काहे से कि हमन जौन है वह अंग्रेज वाली नकलिया सीख लेहे हैं कुछ आदमी कि फूट डाला और राज करा। तो वैसे नहीं, वह लड़ावा करा थे। ये एका माने के पड़े कि एक एक आदमी परा है कि वो दुई परानी में आया, तोहरे मियाँ बीबी में तोहरे फूट करा दी। एक बादशाह रहा, तो एक लफंगा पहुंचा हमरे नाही, कही बादशाह सलामत, हमें नौकर रख लिया। कहे, "क्या काम करोगे?" कहे, "दुई परानी में हम फूटन करा दिया।" कहे, "भाग।" अच्छा। नालायक कहीं का। तो वो रानी साहिबा बैठी रही, कहीं नहीं, इनका रखा, हमें तुम्हारा फूटन करावे। तो भैया वो खाता है अपन और रहता है, रहेला। अब भाई मेहरारू गुलाम सब आए, हमहू तुहू सब है, कहा ओकर मनबे करिहे, ओकर राख लिहे फिर। और राखा, पहले राजा दुरियाए, बोला कि जो रानी कहे लागी तो उनका राख ले। तो राजा पूछता है कि भाई अपना काम कब करोगे? कहे कर देंगे किसी दिन। तो एक दिन पहुंचा, कही तू तो बादशाह के लड़की बादशाहजादी हो, और जेके लाए बियाही हो तो लुनिया है। कहे कैसे जानी कि का प्रमाण है कि नहीं लुनिया है? कहे कि जब वो सोई जाए, जा उनके बदन चाटू, देखो नमकीन होत कि नमकीन आई लागत है कि नहीं? अच्छा। तो वो तो भैया मुआई मारे के चाल में रहे। हाँ। और ये का कहते हैं, और राजा के लगे पहुंचा, कही बादशाह के लड़का बादशाहजादा, तू तो जौन ब्याही आए तो रानी कुकुर आए। कहे कैसे जानी? कहे कि रात के मुआई मारे रहे, सोया ना, तो हाथ बदन जैसे चाटे वैसे जान लिया कि कुकुर या दोनों वाली मिट नहीं भाई हुए। तो वह गई तो जानी कि सोई गा है, तो जबान लगाई तो नमकीन हर एक के बदन हुआ था। तो कहता है कि तू कुकुर हो, तू हम रखबे न करब। वो कहती है, लोनिया है, तोरे हम रहबे न करब। वो दोनों जने झटापट भए, डोला मियाना बनाए और कहीं ले जाए कि मैं के छोड़ आओ। अब कुछ दूरी गा, नहीं तो दौड़ा दौड़ा गा, कहीं का कहते, भैया यही तो तोरे की हम नौकरी के रही, ना तू लोनिया है, ना कुकुर हो। तो अल्लाह के लौटवाइस। तो ऐसे ऐसे आदमी परा है तो कहाँ से सुलझाए देबे हमन? ना सुलझाए पउबे, घर ही नहीं चल पावत तो एका सुलझाए देबे पूरे गांव का। हाँ, भुक्तभोगी यही भाई, दुई ने थोर जौन अटे मछरी मारत तलौना भाई गंदा कर दियत। हाँ, अब हमरी किया दे कि ऐसे लड़ाई लड़ाई के अपन काम खूब उल्लू सही किए हैं भैया, के का बताई, के का ना बताई। अब जमाना आए, कील के रह जाए, का है खाली बस।